का बताई मलकिन, बड़ा कुल टेंशन बाटे। इतना बड़ मनई घरे शादी होत बा, भले उनके लोग कुछ ना मांग जांच किए हैं, लेकिन उनके सबके हैसियत के हिसाब से अपने लोग के तो कुछ ना देही के पड़ी और करही के पड़ी। और ना दियो लियो तो जौन बराती सराती आई हैं और अपने बहिन के जौन देवे लियो के रही, उ तो करही के पड़ी। तब्बो भैया, कितना खर्चा आई शादी में बहिनिया का है? ए भैया, नाही ढेर तो 15 लाख तो खर्चा होबे करी। अब बहिन के कुल सर सामान देवे के पड़ी, बेड से लेके फ्रिज कूलर तक, और थोड़ा काने वाने में की उघारे थोड़ी ना भेज दिया जाई। काने में की रही, अंगूठी रही, पायल रही, यारो से तो कुछ सर सामान पहिनाई विदा करे के पड़ी कि नहीं? हाँ भैया, अब इतना तो करही के पड़ी अपने लोग का है। अब कैसे होई देवर बबुआ लोग? भौजी, अब इतना पैसा तो अपने धरा नाई बा कि खर्चा करो। सोचत हई ना कि लोन ले लेई। और हमरे दोनों भाई तो अच्छा खासा पोस्ट पे हइया है, हर महीना अपन भरा करब दोनों भाई, और भैया के रह जाई तो अपन घर के खर्चा वर्चा निकाल लिहैं। हमरे दोनों भाई लोन के पैसा भर देब हर महीना। 15 लाख के लोन निकाल लेबै, बहिनी के शादी बढ़िया से होइ जाई धूमधाम से। हाय ये दैया रे दैया, माता जी, सुनत बाटी ललका जीजी, अपने दोनों जन का मर्दवे पगलाई गए बाटिन पगलाए। बताओ, 15 लाख का लोन निकारत हिन, दोनों जनी खाली भरिहैं। बड़े जन का कहतिन कि तू खर्चा संभारो। अरे कितना खर्चा लागी घर में, हैं? सारा कमाई ना ई कुल लोन में भरत बीत जाए बीत। सुनत हई हो दखिनहा, लेकिन ई तीनों मर्दन के आगे ना अपने लोग का कहाँ चले वाला बाटे। अरे भैया लोग का जौन पुजारी हुआ दोनों भाई, जौन भैया कहिए तौने हाँ हाँ भरत हिन। अपने बारे में नाई सोचत हिन, अपने लड़का बच्चन के बारे में। ई करेठी बहिन के ऊपर ना सारा पैसा लागत है, लुटाए दिहे लुटाए, जिंदगी भर कमाए कमाए के लोन भरिहे। का कहत है छोटकना, निकाल ली था ना लोन 15 लाख का, हमू तू भर देवा जाई। हाँ भैया, हम तो कुल में राजी है, आप लोग के जौन सही लागे, करो। हाँ हाँ, नदी गाड़ू, तू तो राजी रहबे करबाओ। ठीक है ना भैया, तब निकाल ली था लोन हमू दोनों जने मिलकर भाई। हाँ भैया, अब कुछ ना कुछ तो करही के पड़ी और कोनो रास्ता देखाते नाई बाय। अब तोरे दोनों जने कमाए कमाए भरेओ और रह जाई घर के खर्चा बर्चा के तो ओका हम थाम लेबै। हाँ, खेती बाड़ी कई के जौन भी निकली तौन घर खर्चा निकली। हाँ तो ठीक है भैया, बिहान हम कुल पता करी थे कैसन का होई का नहीं, कुल अपन लोन निकल जाई। ठीक है। अरे मैया रे मैया, हमरे शादी के तैयारी होत बाटे, हमरे बड़ा लाज लागत है। हाँ देवर बबुआ, अब अच्छे से शादी बियाह होई के ननद रानी अपने घरे दुआरे चली जाए, हंसी खुशी से रहे बस, और अपने लोग के का चाही, है कि नहीं? हाँ भौजी, सही कहत हू। मटकना बड़ी होशियार बाटे। हमरे मर्दन के ऊपर ना और नौकरिन के ऊपर और पैसा के ऊपर हमेशा नजर गड़ाए रहत हिन। अपने मर्दा के ना इतना खर्चा नाई करवौती। देखो, 15 लाख का लोन निकलवावत बाटी और भार बनी हमरे दोनों जन के मर्द। अब इनके मर्द थोड़े फाड़े में निकल जइहैं। ए ललका जीजी, ऐसे अगर चलत रही ना ई घर में, तो अपने लोग के हाथे में कुछ आई वाई नाई। ई दोनों मर्दन का ना कान भर के ना समझावे के पड़ी, समझावे का। हाँ, यही कहत बाटे रे दखिनहिया, ई भैया के जौन पुजारी दोनों भाई हैं ना, इन्हें ना रावण बनावे के पड़ी, रावण। चल, चल दिमाग लगावा जा, कैसे करे के बाय। हाँ, हाँ, चलो हो ललका जीजी, यहाँ से हम चली जाए थे। तीनों भैया और भौजी बात करत ही शादी ब्याह के। अच्छा तो भैया चली था ऑफिस। अरे देवर बबुआ, टिफिनिया लेके नहीं जाबो, भुलाए जात हो। अरे भौजी, आपके रहत हमरे सब भूखे थोड़ी ना रहब, भुलाए जात तो लाइके ऑफिसिया में दई जाबो। लियो देवर बबुआ, मने बचपन में से तोहरे लोग के पाल पोस के बड़ा किए है, तैसे भूखे छोड़ दिया बे? काहे नहीं ऑफिसिया में लाइके दे जाब? कहूँ भी हमें आवे के पड़े तो जरूर आए देवे। ले अभी लेके जाओ। बनवारी के घर इहे होए का? हाँ भैया, हम ही बनवारी होई और इहे घर होए, का बात है? आप के हो? अच्छा अच्छा, आप ही बनवारी हो। वो क्या है ना कि आपके नाम से 15 लाख का चेक आया है, तो वही देने आया हूँ, मैं कुरियर बॉय हूँ। 15 लाख का चेक हमरे नाम से? का रे भैया, अभिन कलिहे तो बोलत रहे कि 15 लाख का लोन ले लेबै, ई कैसे इतने जल्दी चेक वक आई गए 15 लाख का? पास होई गए का लोन इतना जल्दी? अरे भैया, अभिन कोनो अप्लाई अप्लाई नहीं किए ही लोन वोन का, कोनो डॉक्यूमेंट नहीं अभिन कोनो जमा किए ही, कैसे लोन पास होई गए? अरे भाई साहब, ये लोन का पैसा नहीं है। लोन का पैसा नहीं हुआ, तब कैसन पैसा हुआ बनवारी भैया, जो आपके पिताजी थे, वो आपके नाम से कुछ पैसा जमा किए थे, जो आज के टाइम पे डबल टिबल हो गया है। उनका मानना था कि आपने अपने दोनों भाई का जिंदगी सुधार दिया है और उन लोगों को पढ़ा लिखा के अच्छे पोस्ट पे कर दिया, लेकिन आपके पिताजी आपके लिए कुछ नहीं कर पाए, इसलिए आपके नाम से कुछ पैसा जमा किए थे कि आगे चल के आपके भविष्य में कभी काम आए। इसके लिए तो आज ये 15 लाख पूरा हो गया है, तो ये चेक है, आप जब भी चाहे तभी जाके चेक पास करा सकते हैं। 15 लाख रुपया ललका चेचे बुढ़ऊ जेठ जी के नाम पे जमा कई के गा हइन? और हाँ बनवारी भैया जी, इस पे खाली बस आपका हक है और किसी का नहीं। ये लीजिए आपका चेक। हाँ, हाँ, लाओ भाई साहब। ठीक है, तो मैं चलता हूँ। अरे भैया, पिताजी कुल कब कइ दिहिन हमरे सब जानी नाहीं पाइन, लेकिन जौन भी किहिन ना, बहुत अच्छा किहिन। हाँ, हाँ, भैया, पिताजी जौन किहिन अच्छा ही किए हिन, लेकिन एमहा खाली हमार हक नाई, एमहा तीन हिस्सा लागी, तीन, हमरे तीनों भाई का है। अरे भैया, ई कैसन बात करत हो? कम किहो का हमन के लिए? हमन के पढ़ाई लिखाई के इतना बढ़िया पोस्ट पे कइ दिहो। आपके और पिताजी के हाथ रहा कि हमरे सब आज जौन भी कुछ है, आपके और पिताजी के बदौलत है। तो हमन के चक्कर में पिताजी आपका नाई पढ़ा पाइन, अच्छा पोस्ट पे नाई कर पाइन, तबे तो 15 लाख रुपया आपके नाम पे आया है, जमा किए रहिन कुछ। तो ये बाहर सिर्फ आपके हक बाटे, ना कि हमरे ई दोनों भाई के भी। हाँ भैया, ई पैसा पे खाली बस आपका हक बाटे, हमन के नाई, तो ई आप रखाओ। देखत बाटिउ ललका जीजी, दोनों भाई कितना देन दाता भए हैं। लक्ष्मी जी खुद चल के हमन के पास आवत बाटिन, लेकिन ई दोनों मर्द न ठुकरावत बाटिन, ठुकरावत। का करी दखिनहा, हमरा कुछ समझ में नाई आवत बाटे, ई दोनों मर्दन के दिमाग में का चलत बाटे। भूसा भरा बाटे, भूसा, इनके सबके दिमागे नाई चलत है। ए देवर बबुआ, हम तो कहत रहन कि बहिनी के शादी के लिए जौन लोन वोन निकाले जात हयो, रहे दियो, ना निकालो। 15 लाख रुपया आई गए बाटे अपने घर में, तो उही के निकाल के ना शादी ब्याह कइ लेवा जाई। का लोन सोन निकारबो, जिंदगी भर चलो भरो, पैसा भरो, ना भर पाओ तो उहो एक ठो टेंशन। अरे नाई, नाई भौजी, हमरे सब कहि दिहन ना कि एमा केहू के उ नाई लागी, उ भैया के नाम से पैसा बा तो उ भैया के ही रही। शादी ब्याह के लोन निकाले के पैसा कही के बा तो लोन निकरी, और भैया के पैसा पे ओमा में से 1 रुपया नहीं खर्चा होई। अरे भैया, हमार तोर का लाग बाटे? आय, बप्पा जमा किए रहिन, आखिर बहिनिया के तो शादी में तो खर्चा करे के कहा जात बा, तो रहे दो लोन वोन निकाले के, आखिर 15 लाख रुपया लोन निकारते हो और 15 लाख आई गए बा ना, तो काम चलाई लेवा जाए। अरे भैया, भाई भाई के हक नाई मारे के चाही। अब बाप हमार कुछ सोच समझ के आपके नाम से जमा किए हैं, तो हमरे कैसे ले सकित है? लोन निकाल के बहिन के शादी होइ जाई, बाद में धीरे धीरे भर जाई। उन्होंने खौलत बाटे टोपियहवा के ऊपर, हम नहीं ताऊ। हे भगवान, ऐसे हमरे घर परिवार के एकता बनाए रहो। ई राम लक्ष्मण और भरत के जोड़ी ना ऐसे ही बना रहे हमेशा। इनके तीनों जन में कभो भी खटास ना आवे। अरे भौजी, कब्बो नाई होई ऐसन कि हमरे भाई भाई में कब्बो खटास हुए। तो भौजी, हमरे सब चलित है, बहुत देर होत बा। हाँ भैया, चलो, अब एक महीना शादी रहि गए बाटे। हमहू तोहार भैया और ननद रानी जाई मार्केट से उनके थोड़ा बहुत खरीदारी दारी चालू करी। हाँ भौजी, पैसा कौड़ी कम पड़ी तो बतायो, हमरे सब और ऑनलाइन कर दिया भाई। ठीक है, ठीक है। मलकिन, एका ले जाओ चेका, तब संभार के रख दियो, जब जरूरत पड़ी तब पैसा निकाल जाई। का निकाल के रखे हर बार? ठीक है। और झिनकी के बोलाई लो, चलो बाजारे जाए के कहत रहू तो चल, चलो लौटी आवा जाए। ऑफिस से तो आई जावा का, मलकिन सब चाय गरम गरम मंगाई के पिया जा, तनी दिमाग ठौरिक हुए। हाँ भैया, सही कहत है। अरे सलोनी के मम्मी, सलोनी के मम्मी हो, आई गवा गए ऑफिस से, तनी एक एक कप चाय बनाई के ले आओ तो। ए मलकिन, कल्लू के माई। आई गए, आई गए, चोकरा ना। ले आन चाय, सूता दोनों भाई। अरे सलोनी का मम्मी, काहे इतने गुस्से से लाल टमाटर भय बाटू? का बात है? पड़ोसी वड़ोसी से झगड़ा हो गया का कल्लू का माई? भैया भौजी नाई देखातिन, अभिन तक आइन नाई का बजरिया से लौटि के? नाई, अभिन नाई आइन तार भैया भौजी लौटि के। गहिन उड़ावत हिन तो उड़इहे नाई दूसरे कमाई के। दोनों भाई के पहिले बाटिन कमाई, उड़ावत हिन अच्छे खूब। अरे मलकिन, ई का बोलत बाटू? मने हमन का कमाई पे हमार भैया ही तो खर्चा करत हिन, के दूसर करत बाटे? और फालतू थोड़ी ना करत हिन। बहिन के बियाह पड़ा बाटे तो खरीदारी तो करही के पड़ी। हाँ, हाँ, जेठी जी, काहे नहीं खरीदारी करे के पड़ी? लेकिन का हमरे ही सबके कुल गर्ज बाटे का? कमात हैं, ऐसन तो बा नहीं कि निठल्ला हैं, कमाते नहीं हैं, खेती बाड़ी कइके गल्ला सल्ला बेचत हैं, उ कुल पैसा कहाँ जात बाटे? हैं? कबो निकलती नहीं, जब आन वक्त पे काम पड़ी ना तब्बे निकलिहैं जेठ जी। हाँ, खर्चा कहूँ करती नहीं, तोहरे दुनो जन के कमाई से घर खर्चा कुल चलत बाटे। बोलाए बोलाए गए है का रे कलुआ क माई, तोर दिमाग ठहरूक बा कि नहीं? का बोलत बाटे, समझ में आवत बा तोरे कुछ? ए दियर बबुआ, तोहरे लोग के कुछ समझ में नहीं आवत बाटे, लेकिन हमन के ना खूब अच्छे से समझ में आवत बाटे, जाने। लोन निकारत बाटे बहिन के चक्कर में 15 लाख रुपया, जिंदगी भर भरे लोन, लोन भरे। हाँ, तोहरे सबके तो लड़के बच्चे मेहरारू थोड़ी ना हईन। भैया भौजी, वह भैया भौजी देखाथिन, इनके सबके मेहरारू लड़के नाहीं, अपने मेहरारू लड़कन के बारे में नाहीं सोचिहैं। वहाँ बड़े जने अपन गोहूँ चाउर बेच बेच के अलगट्टे धरत बाटिन अपने दुनो बिटियन खातिर, आ इनके सब है बेच बेच के कमाए कमाए के कुल अपने वही भैया भौजी के थैली में भरत है। ई कुल का बोलत हो तो नहीं? जौन सुनत है जी, जौन सुनत बाटे, उहे बोलत है। समझावत है कि समझ जाओ, नहीं तो आगे चल के ना बहुत पछताबो। आज कमात धमात बाटे, आज नहीं बचाई लेबो अपने मेहरारू लड़का खाती, तो कब करबो, कब बचैबो? हैं? जिंदगी भर का कमाबे करबो का, जिंदगी भर नौकरिए करबो? हाँ, ई बात तो भौजी सही कहत बाटिउ। अबहिन हमरे सब नाई अपने मेहरारू लड़का बच्चा के बनाई ले तो कब बनाइब? देखो, देवर बबुआ के तो दिमाग तो थोड़ी काई गए, अब अपना तनी दिमाग लगाओ। 15 लाख रुपया जब चल के आए बाटे, त कौन जरूरी बाटे लोन वोन लेवे के? हैं? कौन जरूरी बाटे? उहे जेठ जी कहत रहिन कि खर्चा कर डारो, त सब जने दियन दाता बना रहिन, लक्ष्मण भरत बना हिन, लक्ष्मण भरत। सब जने नाही भैया तोहरे नाम से आवा पापा, तोहरे नाम से जमा किए त हमन के नाही हक बाटे। बहिनिया का खाली तोहरे दुनो जन के हुए, उनके नाही हुए? वो नहीं अपने तरफ से कुछ खर्चा वर्चा करिहैं? 15 लाख रुपया पाही, उही के शादी बियाह होई, लोन वोन नाही निकरी। लेकिन मलकिन, अब तो बात विचार कुल होई गा बाटे, कैसे काव कही, भैया के बुरा नहीं लागी? जेठ जी, हमरे पास एक उपाय बा, अगर उपाय कई लेवा जाई ना, तो सांप भी मर जाई, लाठी भी नहीं टूटी, पैसा भी मिल जाई भैया और भाभी के कोनो बुरा भी नहीं लागी। का मलकिनिया, कौन उपाय? उपाय ई बाटे कि भैया भौजी से अपने कह दो कि लोन पास नहीं हुआ त बाटे। हाँ, बस जब अइहें भैया भौजी त मुंह बनाए बनाए के बैठी जाओ, और जब पूछिहें दोनों परानी कि का है, तब बोलो मुंह दबाई के कि लोन पास नहीं भा, कैसे का होई, कैसे बहिनी के बियाह होई, का करी, कुछ समझ में नहीं आवत बा। तब क्या जाने भैया फिर कह दिए कि 15 लाख रुपया के चक्का जौन आए बाटे, वही से होई, जौन होई तौन। हाँ, दखिनहिया सही कहत बाटी, ऐसा कराओ। मटकी, ए मझिलकी। अरे, आई गइन बड़की जीजी जी, मुँह बनाई लियो दोनों भाई, हमरो सब बना ली थाई। अरे, मझिलकी, छोटकी, तुमन के मुँह काहे ऐसा बना बाटे? का भा, काहे ना उदास हो तुमने? हाँ भाई, का भा, काहे तुमने उदास इतना है? ए भैया, अब बतिये वैसे बाय। कौन बात बाटे, बताओ? ओ भैया, उ जौन लोनवा के बतिया करा जात रहा, आज कुल पता था निकालेन, अपने लोग के लोन नाई मिल पाई भैया, लोन पास नाई होई, रिजेक्ट होइगा कुल। हाँ भैया, जब से दोनों जने आही, तब से एकदम से ऐसे उदास बैठा ही। कहथिन अब कहाँ से लेके आई पैसा, इज्जतिया चला जाई अब हमरे सबका भैया। अब का होई भैया, अब का होई? अगर पैसा नाई मिली, मुड़े पे शादी बाटे, कैसे का होई, कैसे नाई होई, कुछ समझी में नाई आवत बाटे। हमरू लोग जब से सुने हैं, मारे टेंशन से कोनो काम नाई होत बाटे। अरे, तुमने काहे ना टेंशन लिए हो? नाई लोन पास होत बाटे, ना होई। हमार आए बाटे जौन 15 लाख के चेक, उ आई जाई कामे। शादी बियाह और इज्जत से बढ़ के थोड़ी ना बाटे, इज्जत निबुक जाई, पैसा कौड़ी तो आवा जावा करी। अरे भैया, लेकिन उ तो बापा तोहरे नावे कुल जमा कियरिन, उ तोहार हक बाटे, एम्हा कैसे शादी में लगाए सकत हई? अरे का हमरे सबे का लुटावत हई? बहिनी के बियाहे शादी में तो लगावा जात बाटे, काहे टेंशन लियो देवर बबुआ? तार भैया सही कहत बाटिन, इज्जत से बढ़ के थोड़ी ना होत है। पैसा रख के का करत जो हमरे सबके इज्जतिया चला जाई तब, हाँ? ठीक है भैया भौजी, का करी, हमरे सब मजबूर होइ गए, नहीं तो सोचे रहन 15 लाख का लोन निकाल लेब, धीरे धीरे भरा करब, लेकिन सब कुछ खराब होइ गए। कोनो बात नहीं, ठीक बाटे, चलो पैसा बाय ना, ऐसन तो बाय नहीं कि अब हाथ पैर नहीं चलाए सकते, बाय ना ऑप्शन। चलो, तोहरे लोग मुँह ना बनाओ, खुश हो, खुश होई के चाय पियो हो। देखो काव काव लेके आही, कुल देख ताक लियो, ठीक ठाक बा कि नाहीं। ललका जिज्जी, अपने लोग के होशियारी सक्सेसफुल होई गए। छोटकी, मझिलकी, चल तन्ना देखा है काव काव लेके आई बहिनी खातिर साड़ी वाड़ी, देख तो। अरे हमारे बहिनी, अरे हमार बड़की भौजी। ना रो हमार ननद रानी, ना रो। ई ना समझा शादी ब्याह कइ दिहन तो अब तहार नैहर खतम होइ गए। आओ जाओ, अच्छे से रहो, लेकिन बहिनी ससुरारी में कबो शिकायत का मौका ना दिहु, अच्छे से रहियो। अपने सास ससुर का कहना मानियो, अपने आदमी का कहना मानियो, सबसे घुल मिल के सबके सुन के रहियो, ठीक है बहिनी? हमार भौजी कबो शिकायत का मौका नाहीं देबे, जैसे सिखाए हो वैसे रहबे। हाँ, हमार बच्चा, जाओ ससुरारी में अच्छे से खुशी खुशी रहो, फूलो फलो, खूब आगे बढ़ो, खूब अच्छे से रहो। ठीक है, तब अब विदाई कराई दियो, बहुत लेट होत बाटे। हाँ, हाँ, नंदोई बस अपने भैया लोग से भेटाई लिए, मिल लिए, अपने दोनों भौजी से और मिल लिए, अपने बुआ उआ से मिल लिए, ओकरे बाद फिर विदाई करा दी था भैया। ठीक है, छोटका भौजी। मझिलका। का हुआ बड़की जिज्जी? ए तो जाए थे हम खेते, बेतुआ थुआ खोटे, तो तोहरे दोनों जनी अपन माज ओज के अपन सोए बैठी जाए, आराम करी, ठीक है? जाए थे आज बेथुआ और राई के पाता खोट के लेके आई, आज उही के साग वाग बनी। ठीक है बड़की जिज्जी। मलकिन। का भौजी? मलकिन, जाइत है हम बजारे खाद आने, खेतवा में खाद छोड़े का बाटे, तो हम जाइत है, कुछ लावा के बा तो बताई दियो। ए मझिलकी छोटकी, तोहन खातिर कुछ लावा बा खाए पिए वाला? चाट चाउमीन मंगाई देई? हमारे जिज्जी, हमरे खातिर गोलगप्पा। जिज्जी, हमरे खातिर चाउमीन और रगड़ा। ए जी, दुइ प्लेट गोलगप्पा ले लिहो, एक प्लेट रगड़ा और एक प्लेट चाउमीन ले लिहो। तोहरे खातिर का ले आई? नहीं, हम नाई कुछ खाबे, हमरे एटी दीदी बनाई लिया था, संझा कुछ खाई था तो हम नाई कुछ खाबे, डायरेक्ट रात के खाना खाब। जाओ तो जल्दी से लौट के आओ, हम जाए थे खेते। बेथुआ होई गया बाटे, खोट ली थे मजे का। हाँ, उबाल दे, दुइ दिन छौंक छौंक के साग खाबे। हमें बड़ा नीक लागत है साग भात और मुरई। ई अननोन नंबर से केकर फोन आवत बाटे, उठाई तो। हेलो, के बोलत है भैया? बनवारी घरे ही फोन लाग है ना? हाँ, हाँ भैया, हम उन्हीं के मेहरारू बोलत है। के हो? अरे भौजाई, आपका आदमी का बहुत बुरा एक्सीडेंट होइगा बाटे। उन्हें जिला अस्पताल में हमरे सब लइके आए हई, लेकिन हालत बहुत खराब है। कहथिन डॉक्टर कि पहले 5 लाख रुपया भरो, ओकरे बाद में फिर एडमिट करिहें। तो जल्दी से जल्दी 5 लाख रुपया लइके आओ। अरे मोरे मैया हो, ई कुल का होई गे दादा? अच्छा खासा घरा से निकलिन है। अरे मैया रे, चली देखी का हाल चाल बाटे उनका दादा। वहीं से देवर बाबुअन का फोन कई दिया भाई, पैसा का जुगाड़ उगाड़ कई के मलकिन, हम आइ गएन। बैठा खटिया, पानी उनी ले आई, पी लियो। हेलो भौजी, हेलो, आवाजिए नहीं आवत बाटे। हेलो भौजी, कहाँ है भौजी? का कहत हू भौजी? भैया के एक्सीडेंट होइ गए, डॉक्टर नहीं अंदर लेत हईन। काहे लेकिन 5 लाख रुपया मांगत बाटिन तब लिहैं। का भय? ज्यादा लग गा का भैया का? अरे बाप रे बाप, ऑपरेशन करे के पड़ी, हथवे पूरा चला गए बाटे। अच्छा भौजी, रोवा ना, रोवा ना, हम बंदोबस्त करीत है, आइत है हम लेके 5 लाख रुपया। हाँ। का बा भैया? का कहथिन भौजी? कैसन बड़के भैया का ऑपरेशन हुआ बा? कैसे का होई गए? हैं? कैसे एक्सीडेंट होई गए भैया का? हाँ, हाँ भौजी, हाँ, जिला अस्पताल में ना। ठीक है, हम आवत हई, टेंशन ना लियो। डॉक्टर के कहो कि एडमिट करें और इलाज चालू करें, ऑपरेशन शुरू करें। हम आवत हई पैसा लेके आए। हे भाईवा, भैया का बड़के एक्सीडेंट होई गा बाटे, 5 लाख रुपया डॉक्टर वाले कुल मांगत हई, बिना जमा किहे भैया का ऑपरेशन का दिन करे के बा नाई चालू करत हईन। तो अपने दोस्ती यारी में ते कहूँ एक आध 2 लाख रुपया मांग और हम अपने दोस्ती यारी में एक आध 2 लाख रुपया मांग के बंदोबस्त करके लेके चला जा जल्दी से। हाँ, हाँ भैया, हम लगावत हई फोन एक दुई जन का। अरे, पगलान हो का दुनो भाई? कहाँ से तुम लोग पैसा लेके आइबो? हैं? कर्जा कुआं में लेके जात बाटे बिल भरे? अरे मलकिन, तो का करी, अपने भाईवा का इलाज ना करवाई का? कर्जा कुआं में लियो पड़ी तो लियो पड़ी। अरे बड़े जने, का बोलत है रे मलकिनिया? हमार भाई वहाँ अस्पताल में पड़ा बाटे और तोहरे सब ने कहत बाटिउ कि समझदारी और शांत होइ जाओ। तब जा कहूँ चोरी डाका कर डारो अपने भाई के नाते, जा चोर डाकू बन जा, जा। पैसा नाहीं बा, पैसा नाहीं बा, कहाँ से लइबा पैसा 5 लाख रुपया? हाँ, जातिन कर्जा कुआं मांगे, अब जे ना केहू दिए तब खिसियाई जाबो। कौन फायदा बाटे केहू से कर्जा कुआं मांगे के? बड़की जीजी के नैहर वाले हैं, थाम ली हैं, फोन करिए ना तो हो जाई काम, कहूँ जाए जरूरत नाहीं बाटे। बड़े जने नाहीं व्यवहार बनाए बाटी, कम व्यवहार बनाए हैं। बड़की जीजी ना मांग ली है केहू ना केहू से, तो लोग का मुड़े पे कर्जा लेके नाहीं बैठे का बाटे, ठीक है? हाँ, शांति से बैठी जा सब है, कहूँ जाए के जरूरत नाहीं बा। पैसा कौड़ी भर उठी और फोन आई दोबारा तब जाओ, वैसे नाहीं जाए। अरे मैया, का करी, कुछ सूझत नाहीं बाटे हमें। दोनों देवरे फोन नाहीं उठावत है, इतना फोन करी थे, का जनी का बंदोबस्त भय कि नाहीं भय। अब इलाज भी नाहीं इनके शुरू भय, हम का करी? नंदरानी के लगे भी फोन लगाए, नंदोई कहिन हम आवत है। उन्हों लोग कान कहाँ रह गए। लगाई देवरू के लगाई एक बार और फोनवा, के जाने निकल गए हुए आवते हुए। पूछी कितना टाइम लागी। यहाँ के डॉक्टरवा तो कुल सुनते नाहीं है, कहा थे इलाज शुरू करे, हमार देवरे पैसा लेके आवतिन, मनते नाहीं है। अब की उठा लियो देवर बबुआ फोनवा, आवत हो कहाँ पहुँचा हो बताई दियो हमें। के हो जी? के हो फोनवा करत बा? भौजी हुए। उठात नाहीं बाटे फोन। करे दे भौजी के तोहरे फोन। हाँ, फोन भिड़ाए बाटी। 5 लाख रुपया जैसे उनका दादा धई के गए हैं, लेके पहुँच जाओ। नाहीं उठावत हिन फोनवा। का भाई मिला पैसवा?